हेलो, हेलो, हाँ चिरकहवा, बोल चिरकहवा, कैसा हो साने आज? हैं, नाई तो कान कहाँ से मरे चिरकाहे फोन आ जाएगा। नरक करे है नैहरों मनई। हियाँ कौन मेर के झेली था, हम ही जानी था। यनहू कान का आवाज खुश है के निहाल होइके फोन लगाई दिया हमरे लगे। ऊपर से बोलतो ना है, कान का है सरसरात फोनवा। ला फिर से बटनिया दाबी। हेलो, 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 हाँ, चिरकाहे। हाँ टिकुलिया, कहू कैसन है, का हाल चाल है? और सब हाल चाल ठीक है रे टिकुलिया? दलिद्र टिकुलिया, टिकुलिया करे हैं, ठीक से टिकुली ना कह पावत हैं। हाँ चिरकाहे भैया, हमार हाल चाल ठीक है, आपन बताओ। बस, बस, हमरो ठीक है टिकुलिया ना। ई है, तोरे ससुरे के किनारे में गाँव में बराते अइबे है आज। अरे बाप रे, बराते अइबे हमरे गाँव किनारे, यहर। तो यहर मियाँ हमसे का करे फोन करके बतावत है दलिद्रियस। हेलो। हाँ टिकुलिया, का भय, कुछ बोले ना सुन के इतना। नास भय कहतो ना हो कि अच्छा, हमरे गाँव को आवत है तो तनी चला टहर जाओ। अरे, यहाँ कौन बड़ी बात है, अब हमरे गाँव के किनारे बारात में आवत हो तो आ सकत हो। हरामी नहीं का अपने कह के कहवा लिया था, कहूँ आए ना जाए। ता तो हमार कुल पोल पट्टी खुल जाए, ललका भौजी, दकिना भौजी, बड़की भौजी, सबसे इतना बड़ मारे है फोन के दतुला तुला बुआ से। अपने नैहर अपने महतारी तारी बड़ाई करी था। हेलो, हेलो, हाँ टिकुलिया, काहे बीचों बीच में रुक जात है? तुम बोलते नहीं कुछ। अरे ऐसन कौनो बात ना है, काहे नहीं बोली थे, बोली तो है ही है, तू ही ना सुना तो चुपाई मार लेत हो। भत्तरी के बोली तो है बराबर। और कहो। और सब ठीक है टिकुलिया, आपन बताओ। अरे कैसन है तोरे हस्बैंड? वनहु ठीक है। हाँ, अब हम आवे वाला है ना, ढेर रोज होई के मुलाकात नहीं भाई। तो का बोले, अब वह आए रहन जब दस्तखतिया बनावे के रहा, हमरे लोग का बैन वाला के रहा, तो कोर्ट मैरिज जब करत रहे जिलवा, दतुला बुआ, जो छल्ला बुआ, हम हुआ ना रहन तीनों जने, तब से तोरे हस्बैंड से भेंट नहीं भाई, तब भेंट करब। सोची था कि आई था वही और बराते ना, तो का बोले, ना हो तो घुसुक लेबे एक आध घंटा तोरे घर ही चला आइबे, हाल चाल ले लिया। अब तोरे अम्मा तोरे हाल चाल जाके बताई देबे, उन्हों लोग के जू लाग होई। अरे नहीं, नहीं, हाल चाल अम्मा के हम अपने बरोबर लिया करी था। फोन में बातचीत हुआ था बरबत कही। अभी कलिया हम अपने लगाए रहन दतुलो बुआ लगे, सबका हाल चाल पूछन हा। अरे तो ऐसे का? फोन फान का हाल चाल और हकीकत में देखे का हाल चाल कुछ अलगे होत है। हम जब जाए के तोरे अम्मा पापा से बताए तो दूसरा असर रही। अम्मा पापा काहे पूरे गंवा से। अब कुल मिला जुला के हम तो यह सोची थे कि आई थोड़ी बार बराते तो काहे ना मिल ली। दलिद्रियस, झूठो हंसे परत एकरे नाते। एक तो हमार सास डाइन, ऊपर से ननद कंटाइन, और एक ठो देवरान ही कबो उल्टो धार चले ली, कबो पलटो। यह कुली पोल लेके जाई, अब तो हमार पोल पट्टी खुलिन जाई। लेकिन तो कहे एक बारी आओ ना, तो भैया कही कि इन्हें बेकार लागत है, जानबूझ के ना आवे देती काहे। Hello, hello. हाँ टिकली। ठीक है, तब आयो। अच्छा ठीक है। कहिया आइबू बरतिया? अरे आजे सझौक आवे है, तो बिहान भिनहवा जब उठब बरतिया में से तो तोहरे घरे थोड़े देर होई लेब। हम तो जानी आजे आई, बिहान भरे माई तोला कोनो बहाना मार दी। हेलो। हाँ टिकली। अरे वो कहत रहन कि तब अगर बिहान अइबे हुए हो तो थोड़ा टाइम से आ जाओ, अगर देर वेर करबो तो हम चली जाबे शॉपिंग करे अपने हरबैंड के साथे। शॉपिंग करे? अरे केकरे साथे? अरे अपने मर्द के। हैं? हरबैंड माने नहीं समझा था। अच्छा अच्छा, तो हरबैंड कहा थे? अरे वो अंग्रेजी बोल दिए रहन। वाह रे अंग्रेजी। अरे तो तू टाइम वाइम के ना टेंशन लियो, हम आ जाबे, टाइम से आ जाबे। अच्छा हे टिकुलिया, तोरे फैमिली में सब कैसा रे? त लव मैरिज कइके गए रहे, तोर हस्बैंड इतना गोरहर रहे त करिया है, सतौता तो नहीं कोनो? अरे, सब बहुत हम, अब का बताई, अब तो ये तो जानते हो ना, सासू माँ हमार जैसी और संसार में केहू सासू माँ नहीं हुई है। हाँ, खतरनाक ही का रे? हद तरीके समझत नहीं हो, खतरनाक नहीं ही, नीको में नीक ही। और तोहे कितना सुख देती, इतना सुख देती कि देख लियो, उनका परान एक मिनट में निकली, तनिको नहीं घुरचक परी। यानी कि तो बैठी रहते तार सास कुल कइ लेती, हाँ? हमार का मतलब कि मने एको काम धाम नहीं करे देती, खाली तोका बैठवाए रहती ना। आखिर चक्कर मतलब ये तो भेट लिया, तोर सास तोका बैठा खावत ही ना, तब तो कहते। अरे बाप रे, अब हम चिरकहवा से अगर बड़ाई कइ दियो, ये आई है हमार ससुरिया, यही के मुँह पर टेढ़ टेढ़ हमसे बोले लाग, तब का होई? नंदियो कुल जहर ही, बात सुनो तो जैसे मरचा भब्बा वैसे उनका लोग का आवाज है। नहीं, नहीं, अरे वो कुल मेर नहीं ही, हमार कहे के मतलब नीको में नीक के मतलब बहुत अच्छी ही। वो हमें में की सास ना हुआ कि पतोहन के नाक में दम मचाए है हरदम। अरे वाह टिकुलिया, ई तो बहुत है, दिमाग लगा के बियाह कइले रहे आपन, क्या सुखी है ना? हे, ई तू का कहत हो? मने हम दिमाग लगा के आपन बियाह कइले ना, ऐसन कहा तो जान पता जैसे हम अपने मन से खोज लिया ना है। इतना तो हम नाई बद्दी रहन। ओए, ई टिकुलिया कैसे पलट गया? अपने मने कह के गई ही, हमसे कौन बात करत ही? वो काहे टिकुलिया? अपने मने तो करे रहता। हमसे तो तलब जो छला बहुत सलाह लेत रहे। तो हम ही कहे रहन टिकुलिया इतना तोर ना रखा तो 12:30 बजे रतिया भाग गया लड़कवा। हे बड़ा आयो, वो कुल बात कहिए ना रहा, हम तोहरे लोग का मन चर्चत रहन कि देखी तोहरे लोग के मन में का हो, का हम कहा चाहत हो, का सिखावत हो। हमरे घर में ऐसा कोनो बतिये नहीं रहा। वो एक जने बाबा बूबी रहे, उन्हीं लोग बताए रहे कि तोहरे बिटिया काल ग्रह, ग्रह नक्षत्र कुल बड़ा खराब चलत है और दसों साल बियाह है वही नहीं हुई, बाधा है, रुकावट है। और राहु शनि के साढ़े साती अलग से दाबे रहा हमरे नक्षत्र महिया। तब वो बाबा लोग बताए रहे, बाबा कहे पर वैसे वैसे हमरे घर वाले किहिन है। सच्चैया हम तुम्हारा दतला बुआ जो छल्लो बुआ नहीं बता रहे, जाने चिरका है। ना समझन रे। भत्तरी के का समझबो, समझाई था समझो। वो का बोला ई, हम भागी बिड़री नाई रहन। बाबा रहे एक जने नहीं बताए रहे, दुआ उआ ऐसा करवाए के कि कहिन कि तोहरे बिटिया के ग्रह का बुरा नक्षत्र कुल गोचर बहुत दुखत वाला चलत बा। अब का बोले ले, अपने बिटिया का कुल सार सामान जेवर गहना के साथे पठाई दियो, और हाईवे जब जा खड़ी रहे, और हुआँ लड़िका आई हाथ पकड़ रात में लियाए लइ जाई। ओकरे बाद रात बितावे जिलवा पर, कोर्ट मैरिज कइ के विदेश में पहिले कहि दियो संयोग बनत है। तब ये पहिले हम नेपालवा में लइके गए रहे। ओकरे बाद वहिया नेपालवा से 3 दिन कहे रहे कौनो और शहर, तब बंगलुरवा में लइके चला गए रहे, बंगलुर में। तब ओकरे बाद घरे लइके आइन है। हमरे अम्मा, बप्पा, भैया, भौजी सभे जानत है, जाने हो? हैं? तू हमें पकड़ के गन्हवाए हो। ये तेरी टिकुलिया तो फिर बतिये बदल दिस। अरे हम का टिकुलिया तोका गन्हवाए है? हम तो बस ये हाल चाल जाने मारा, हमें का मालूम ही कुल। हाँ तो जा अपने जुगुर छल्ला बस पूछ लिया, जाने कि नहीं, पूरा गाँव गढ़ी हुआँ जानत है, तू जानते नहीं हो। ये तो हमरे लोग से खेत में तू ये मेर बतकहिए करे रहू, तो हमरे लोग नहीं जाने तू कहा को पूछता नहीं, को पूछता नहीं, कुल रिजेक्ट कर दिया था, तब कहा गया रहा। और तू कहू हम ये कदम उठाई, नहीं बैठी रह जा। फिर ते के तू है तो कही था कि हम ऐसे तोहरे लोग का अजमावत रहन कि देखी हमरे टोला मोहल्ला का विचार हमरे बारे में। यानी कि हमरे लोग तोहरे साथे बहुत गलत कइ दिहन। हमरे लोग का उमेर होकरिया नहीं भरे के रहा। हमरे लोग का कहे के रहा टिकुलिया कोई कर्म ना करने के नहीं होत। अब जौन बीत बिताए के का छोड़ो। अरे का बीत बिताए के, जब आबा बाबा बताए रहे तोहरे घरे, तो हमें दुआ भभूत करा के वहाँ पठाई गया, बतिये खत्म है। बकरी तो घरा तो तोहरे बेकरब। अब वहीं बराते आई थे, वहीं बहन बिटिया हो, कैसन आई तनी भरा, कहे जाब रात वात नहीं रुकब। अरे कौन है हमरे घरे कोनो कमी है, रात रुको कोनो दिक्कत है? हमरे घरे ना चिरकावा। अरे ढकुआ ला ढेरिंग का हरदम धरा रहत है हियाँ सब। जानत है, हुआँ बप्पा उप्पा हमरे जब गैस वैस बने तब लावत रहे खरीद के पिए सब। हियाँ ई, हियाँ दिना भर में जब मन कहे गिलास आओ, लादि के पी लियो। काव कहती बा बाबू, कुछ समझिए में नहीं आवत है, ढकुआ ला ढेरिंग का हुआ? ई का हुआ टिकुलिया, ढकुआ ला ढेरिंग करिए, तब आज तो हमहू पियाई देखब का हुआ। के जाने बड़ बनी कि हाँ आवत हो कुल। अब हद तेरी के ठंडा ठंडा हुआ, ठंडा नहीं जाना था। सन का है हो का? ई अच्छा, कोल्ड ड्रिंक कहत ता। जब ठंडा कहे ठंडा तब जाने। तो कहते तो ढकुआ ला ड्रिंक कहत है। अरे वह है, हाँ। जौन मेरे कहे पाए वैसे तो कहा। अब खाना वाना तो नाई खाबे, वहीं से कचौड़ी उचौड़ी जलेबी उलेबी नाश्ता करके सवेरे चलब। अब जैसे देखो, रात में जाब तो बम्पर बढ़िया, जानते हैं, बड़ा व्यवस्था है, बहुत बड़ा मनई है ये, जहाँ जाए के बरतिया। हमरे बाबा के ननियौरे का रिश्ता होए, वहीं से जाए के बराते। अरे टिकुलिया बफर सिस्टम रही रे, अपने हाथे खूब बढ़िया बढ़िया खाए के रतिया बियाह। आ रात भर खाब, कहूँ खटिया छकाई के पचाइब, तब फिर नहीं चना जलेबी कुल के नाश्ता कचौड़ी उचौड़ी करके तब तोरे घर आइब। कुल मिला के आधा आधा घंटा रहा, फिर चला जा। नीक बताए चलो तू खा खाओ। हे, जब चिरकावा कुल खा खाए तो काहे ना और बड़ाई कर दी खाए पिए वाले चीज के? काहे से शादी ब्याह में खाए रही, अब खाए कुछ है नहीं, कुल में नाई नाई करी। अब तो बहुत बढ़िया चांस ला, खूब बड़ाई करी का हमरे घरे रहत है। अरे चिरकाहे, तू तो शादी ब्याह में जात हो तब खाबो, हमरे यहाँ हियाँ हर तिसरिया बाथरूम में का तरकारी बनत हरिया। ऐसा पान पान पैकेट, छा छा पैकेट लाई के फ्रिज में धरा रहत है, फ्रिज में। ए तेरी के, तो घिनवाई दे टिकुलिया, बाथरूम में कौन सब्जी बनत हरे? यानी कि तोरे के यहाँ जौन खनिया जात हो, निकार उल्टा बन जात है, कहूँ नाई मिलत है, छी छी। भैतरी के, जौन बिहम परोस परोस खाबो तू, गोल गोल होत नाई हरिया है। हैं? नाई जान पावत है, भुई परवा घात, जौन जमीनिया फोड़ के निकरत है, कुकुर मुत्ता छत्तवा घात, दहिजरू तू वहीं मेरे बतावा परत है। ये तेरी के मशरूम बोल। हाँ, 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 उहे, बाथरूम, बाथरूम। हाँ, हाँ, उहे कैसे उल्टा सीधा बोलते हो। अच्छा, और टिकुलिया बता, तोर नंदी वंदी कैसे नहीं? और का बोला, तोरे देवरो रहे? हाँ, हमरे देवर, अरे, हमरे देवर का तो नाम ना ले। अरे, जौन लव मैरिज कैलीन वनो, हीरोइन ऐसी, हीरोइन ऐसी हमार देवरनिया। हम ओकरे गोड़वा धौनरिया नहीं, जतना ओकर गोड़वा गोड़वा उतना हमार मुहा नहीं है। हाँ, अच्छा ठीक है ना, ठीक है टिकुलिया धर, हम जल्दी में आई, जाई कपड़ा उपड़ा प्रेस करा लाई, तनी बढ़िया पहिन के आए तोरे की। हाँ, का कर तू ना कटाई नहीं कहन, इनके नहीं रंग नहीं देखो ऐसा हाल है। ए, हमरे इतना गऊ ये सोच परिवार सब है, क्यों काहे तुम्हें कुछ कही तो चाहे फटहा पहिन के चलाओ, तो इनके लोग का ना कोनो फर्क पड़ी। एकर मतलब सही टिकुलिया बहुत नीक परिवार पाही। हाँ? का कहो? कुछ कहे बचिर काहे? अरे नाही, कुछ नाही कहना है, ये कही थे कि अच्छा धरू ना, जाए कपड़ा उपड़ा प्रेस करा लिया रे, तो का कर फटहा पहिन के आई? हाँ? फटहा कबो पहिनी था का, जौन पहिन के आई? अब ये जाने रहो बिहान आई। ठीक, ठीक। अच्छा तो धरी टिकुलिया। हाँ, धरो काटो। अरे बाप हो, अब हम का करी? अब कवन गुण लगाई, कौन तिगड़म्मा रची? ये तो चिरकहवा दहिजरक पूत आवत है हमरे घरे बाप। हम्मे तो बौराए भरे खाए, न जानी कहाँ से ई हरमियावा हमरे घरे परकबे है। अब यह जतना ब्याहे गौने न्योता बीजा करे आई, हमरे घरे फाट परा करी। ये कुल आदत बहुते खराब होत है। अरे जहाँ न्योता ही करे आवत हो, अपन रिश्तेदारी जोगाओ जाओ, दूसरे के किहाँ का करे पहुँच जाओ बगले लिबिर लिबिर। दलिद्रन का कौन काम है? है ना, ये तो आवत कहूँ और है फाट परिया यहाँ। अब जौन मेर का हमार डाइन सास, वो हराट नंद यहीं हरामजादा बज्जती नहीं हो लोग, हम कैसे का करब? कैसो कैसो तो इतना काम धाम करे के बाद एक और खाए का सोचन तई भर लेट के नाश टेढ़ कैली, दहिजरक पूत चिरकावा टेंशन दे दीस। एक टेंशन ऐसन दावत है, जान पता बा परानवा निकल जाई। अब तो हमें दिमाग लगाओ परी, कैसो कैसो अपने ससुइया फुसलाई, और नंदियन नंदियन का अपने बसमा करी। वैसे इतना सेवा सबका करी तो तौन मुँह फूला रहा था। अब तो गोड़वा धोक पनिया पिए के परी वंधन का। कुछ समझ में ना आवत है। अभी आज बिहान बैठी हो घर में कोनो चीज खाए पिए वाला, इतना हूम दुलुम्मा हम कुल बखान डारे न, वही हिसाब से हमें कुल चीज मंगा के धरहू के परी। और जौन मेरे साथ ननद ही बात नहीं मनिया हमार। जा टिकुलिया कौन मेर बात कही के तो फंसिए, हमें शुरू से बड़ाई बड़ाई नहीं करे के रहा, बस यह कहे के रहा, जब केहू कुछ पूछत तो कह दी तो हाँ बहनी, जौन दुख सुख है अपने घर में करीत खाई था। हैं, तो ऐसे हमारा उ नउवो हुआ कि चलो अपन अपने घरे काटत ही। अब इतना बड़ाई कह के बैठ गए कि उल्टा फंस गया है। यही नाते बड़ाई बड़ाई नाहीं करे के चाही, जौन ससुरे में रहे तौन रहे। जब सखियो सहेलर पूछे नइहरे जाए कि हमरे यस हमरे वस, तो जे कहे तेका कहै दे, अपने तरफ से आपन कुछ ना कहे, कम से कम फंसे तो ना कहूँ। केहू पूछे बहिनी कैसन है तोहार घर परिवार का मनई, बस जा नैहर के मनई से कह दे ठीक है, जैसन है अपन बीतत है सबके घर। तो इतने में सब कहू देता हाँ बहिनी तब का। अब जब हम इतना बड़ाई छोपे है तब जरूर अब हमार सब कमी हेरिहैं, तो पहले मैं कुल गाय दिहन। अब का करी, कुछ ना समझ में आवत। हे हाँ, हाथ पर हाथ धरे नाय काम चली। जाए बुढ़िया के ससुइया के अपने खूब फुसलाई ली और नंदियो वंदियो का। और कह दी हमरे नैहरे से ऐसन लड़का आवत है कि जितने खातिरदारी करबू उतने जाए बखान करी। और जब चिरकहवा कहे खातिरदारी अच्छे होई जाई और जाए हमरे नैहरे एक एक मनई हेरी हेरी बखानी हमें। और जब बखानी तो हमार नौवो होई और हमरे माई दादा सोचिहैं कि अरे दादा, पाँच पाँच छह छह लड़की हमरे माई दादा पैदा करके कौनो बुआ के यहाँ छोड़े, कौनो मौसी के यहाँ, कौनो मामा के यहाँ पढ़े लिखे, अपना तो आटत नहीं पढ़ाई लिखाई दिया, तो उन्हों लोग खुश होइहैं कि है वो टिकुलिया किस्मत देखो कितने अच्छे घरे परी है। बस लबलबाई कही बीच में मारे खुशी के मार दिनों धई दिया कि हमार बच्चा भाग बिड़र के गए नहीं तो लाओ दिन धई दिया टहरिया। बस हमार गठ जाए, हम पाई जाम नैहरे जाए और हियाँ हमार देवरनिया कई कई मेरी काम। और नंदी सास सबसे बाझी अब से मजा आई, जौन बहुत हितान ही सब देवरान से हमरे। लेकिन तो पहले अपने ससुरिया नंदिया सबका फुसलाई तो मंगावे तो कुल समनवा। ये हुआ वर तो दिमाग लगावे खाए, नैहरे का तो दिमाग लगाए लगेन, काम बनाए लगेन, ससुरे में दिमाग लगा काम बना पाई तब जानो। अब जाई तो सूतब नाई, जाई तो का काम धाम और जौन दो चार ठो बाकी है कई लेब। अब बुढ़िया अब उठी सूत के, बस अब बताई का कुल बतिया। ऐसन ऐसन मेरे कहब कि पलझ जरूर जइहैं, और ज्यों पलझी त्यों बात बन जाई। चल टिकुलिया लगाई ले दिमाग, टेंशन लेने का नहीं, सबका देने का।